तेरे बाप के प्यार से अच्छी कोई दौलत क्या है, माँ के आंचल से सलामत है तो जन्नत क्या है। ए मामा, आ गए हो कहाँ? अरे यार भैया, अरे मामा। कहाँ रहे हो मामा? कहाँ रहे तू यार? यार, हम लोग खाना बनावत रहे। तो भैया, अरे आप सबका एक फिर स्वागत है सूरज व्लॉग कॉमेडी में। तो अभी हम सब भैया अपने मशीन पे आए हैं और मशीन पे घूमे टहरे आए हैं। और ये हमारे भैया नदीम भाई हैं और ये भैया का क्या नाम भैया? मनोज। मनोज सोनकर भैया हैं। तो भैया सब चल के आए हैं कहाँ भैया? परियावा। परियावा। परियावा और आलापुर काले कांकड़। परियावा? आलापुर काले कांकड़। आलापुर काले कांकड़। कड़े मानिकपुर। कड़े मानिकपुर इधर से आए हैं भैया रे। ये हमारे नदीम भैया जानता है, दुबई में रहत हन भाई। सऊदी। सऊदी यार, सऊदी, सॉरी यार। भैया, स्पेशल। सऊदी में रहत हन भैया। और सऊदी में रहत हन भैया, सोचा अपन घर और परिवार छोड़ के, सोचा का 3 साल बाद भैया, 3 साल बाद ना, हाँ, 3 साल। 3 साल बाद भैया अपने इंडिया वापस अपने गाँव आए हैं। सोच ले भैया, अगर आदमी हियाँ 1 घंटा बिना, 4 घंटा बिना या 6 घंटा या 8 घंटा बिना ड्यूटी मतलब अपने रहत है, अपने ही घरे से मतलब दूर पे रहत है, तो कितना गाँव के मतलब आदमी या घर के मिस करत है, याद करत है। ये भैया जान ला 3 साल बाद अपने हियाँ आए हैं, अपने इंडिया आए, गाँव आए हैं। अब भैया फोन से बात भया, पता लगा कहेन यार अखिलेश भाई, हम तो अपने गाँव रास्ते भूल गए। हम कहे बतावा, रास्ता भूल गया, दूसरे गाँव मतलब गाँव तो ना हिल गया? सही है ना? सही है। अच्छा बतावा, अपने गाँव जब आप आए हैं तो मतलब केका पहचानेन पहले, घर परिवार में मिले या गाँव, केका पहचानेन आप? सब माँ बाप को अपने जो है देखे तो हमारा दिल बहुत खुश हुआ। बहुत खुश हुआ। बहुत खुश हुआ। हाँ यार, नदीम भाई यार, मेरा क्वेश्चन बना भाई यार। मेहरारू तो बाद में देखी है, लेकिन माँ बाप पहले सामने आए हैं। हाँ, मतलब पहचाने तो हो गया यार। नहीं, पहचाने तो हाँ, हमके भुलाई गया 3 साल में। भी पहचाने हैं, भाई, 3 साल में गदेला बड़ा बड़ा हो गया थी यार। हाँ। बस 9 साल की हमारी बेटी थी, 9 महीने की, सॉरी। अच्छा, 9 महीने की थी। हाँ, 9 महीने की थी, अभी 4 साल की हो गई वो। 4 साल तो की। इतना बड़ा हो गया। लेकिन वो आप यार पहचानते नहीं पापा है। हाँ। पहचान गया फोन पे, अभी फोन का, मोबाइल का जमाना है सोशल मीडिया का, तो उसमें देख के पहचान गए। अच्छा। अच्छा, आपके जब पहली बार मतलब आपके मान लीजिए माँ बाप देखे होंगे कि मतलब 3 साल बाद आप आए यहाँ, तो कैसे मतलब कुछ कहे होंगे यार कि माँ बाप। नदीम मतलब भैया या भैया या बेटवा कैसे? बस यही एक लफ्ज निकला है, गले लगा के, बस बहुत दुबले हो गए, क्या परेशान। दुबले हो गए? यार पहले कैसे रहा भैया तू? पहले थोड़ा से थोड़ा थे, लेकिन अभी थोड़ा हो गए थे। उनके चेहरे में बस कोई चेंज होता नजर आया, इसलिए बोले। ई है यार भैया, देखा गाँव के खानगी, हाँ, गाँव के जैसा है कि आदमी देखा अपने मनमर्जी खाना खात हैं, बाजार निकल लिए तो मतलब जो इच्छा हो तवन तवन खात हैं सब। और दुबई मतलब का होत है भैया खाना, अरे यार भैया गलती है यार भैया, सूरज इनके सऊदी यार भैया, सऊदी देखा, सऊदी दुबई मतलब लास्ट में वही पड़ता है ना। और कुछ कहा चाहता है? तो हुआँ भैया खाना बनावे, खाना। अच्छा भैया, हुआँ आप खाना बनावत हन तब खात हन कि हुआँ आपको सबको मतलब देख नहीं, नहीं, हम लोग खाना बनाना है, खाना है, रहना कंपनी का है। अच्छा। 6 घंटा ड्यूटी है, लाइट का काम है। तो लाइट काम है। अच्छा भैया, हुआँ कहा था यार, मतलब गर्दा उर्दा देखे ना भी लगना तो भाई। गर्दा उर्दा कुछ नहीं, तुम 5 किलोमीटर दूर तक देखोगे, एक बंदा नहीं दिखेगा। अच्छा। एक भी बंदा नहीं दिखेगा। आदमी देखेंगे ना पाओगे, आदमी। वहाँ रेत ज्यादा है। अच्छा, रेता। पेड़ कोई भी नहीं है। अच्छा, पेड़ नहीं है? पेड़ कोई भी नहीं है। यार, पेड़ अगर रहेगा तो ऑक्सीजन पैदा होगा, उसमें ठंडक रहेगा। हाँ, ये तो सही है भाई। हमरे हियाँ देखा, न खेत है, न पेड़ है। हमरे भारत में का है, सबसे ज्यादा का होते पेड़ का लगाव लोग ज्यादा करते हैं, पेड़ लगावत हैं। पेड़ लगाना चाहिए। और हम सऊदी वालों को भी बोलते हैं, पेड़ लगाओ। पेड़ लगाने से ऑक्सीजन पैदा होगी और हवा भी आएगी, लोग सुरक्षित रहेंगे। और एक बात और, नदीम भाई, एक बात और बताए हैं, कोनो बीमारी, भैया नदीम भाई, थोड़ा आगे आवा। आप कोनो बताए हैं बीमारी के ऊपर, दवा के ऊपर बताए हैं, मतलब ऐसा कुछ हुआँ दवा है शायद नहीं हो रही है। नहीं हो, मतलब वो कहे दवा जैसे लेत हैं तो यहाँ पे हम यहाँ पे देख रहे हैं, हर चारों तरफ जो है वो लेड़ का पत्ता मिल रहा है। हाँ। वहाँ लेड़ का पत्ता जो है इलाज होता है हाइड्रोसील में। हाँ, हाँ। वो वहाँ हमको नहीं मिल पा रहा था। अच्छा। हमारा कुछ दिक्कत था, वो नहीं हो पा रहा था। हियाँ रेन यहाँ चारों तरफ देखो, अपना जो इंडिया है। हियाँ पता नहीं कौन कौन ऐसा पेड़ है, कौन के बीमारी में फायदा कर जाए, लेकिन ये शहर में, विदेश में तो ना मिले। यहाँ का घास भी अपने लिए फायदेमंद है, दवा है। वहाँ कुछ नहीं मिलता, वहाँ बस रेत के अलावा कुछ नहीं है। वहाँ पानी भी बहुत कीमती है। अच्छा नंदी भाई, हुआँ जैसे घूमे टहरे वाला कुछ ऐसा एरिया है, जैसे हमारे यहाँ भाई अपने यहाँ पार्क है? यहाँ पार्क को वहाँ हदीका बोलते हैं, हदीका। हदीका? हदीका। ई का मतलब कैसे? हदीका बोलते हैं पार्क। अच्छा, पार्क। जो खेलने वाला जो रहता है, वो अरबी भाषा में बोला हूँ। जो खेलने वाला, उसको मलाब बोलते हैं। अच्छा, नदीम, एक बात बताओ, वहाँ फुटबॉल ज्यादा होता है। मैच ना होता? मैच नहीं होता। अरे यार। सऊदी अरब में मैच नहीं होता, वहाँ फुटबॉल होता है। अबू धाबी में? अबू धाबी में होता होगा, लेकिन अबू धाबी में होता है। हाँ, बेकार है भाई, हम तो यही कहा भाई, जहाँ मैच हो, जान लो, वही मस्त है, जहाँ मैच ना हो, जहाँ अखिलेश भाई, मैच जहाँ खेलेंगे ना, वहाँ शरीर फिट रहेगा। हाँ। लेकिन ये फुटबॉल खेलने अपने मैच अगर खेल पाओ थे। वहाँ फिर फुटबॉल ज्यादा चलता है। फुटबॉल, हियाँ वॉलीबॉल ज्यादा होता अपने हियाँ, मतलब फुटबॉल होता है, वॉलीबॉल और मैच। Cricket match. हाँ, सबसे ज्यादा क्रिकेट मैच में दीवाना लोग। और नदीम भैया जानता है, अपने भैया जब इंडिया हियाँ आए हैं, पूछेगा कैसे लगा, कहेंगे यार 3 साल बाद आए, बड़ा यार अजीब लगा हमका देखे के बाद। तो यहाँ भैया हमारा हरे, आपका एक बात बतावा चाहते ही कि नदीम भाई पूछन कि आपका, मतलब आप सबका का चाही, तो बहुत हमसे सोचत सोचत हम कहे, "नदीम भाई, एक टार्च लेहे आवा।" वो हमका टार्च का तो बताए दीन। वो हमका पहले से पता रहा भैया, सुने रहे कि दुबई, मतलब सऊदी में फेमस रहा। हाँ, टार्च तो बताए दीन भाई। ओकरे बाद रात की सोई गए ना, तो सपने में का दिखाता है कि अपने हियाँ से हम टार्च जलाए, तो ये कहे रहनी 1 किलोमीटर तक दिखाए। अपने हियाँ मतलब महुआ टार्च मारे मारे भैया, सीधा रामपुर तक जगह है, रामपुर ना यार, बहेरा तक। बहेरा तक यार। बहेरा। बहेरा तक का भैया। तक मार देंगे का? तो हम कहे कि जौन आटे जैसे टार्च मारे, तो हुआँ वाले हमका सपने में का देखान कि खड़ा होइ गए लप्प से। पुलिस आई का? पुलिस आई के उठा लइगे हमका जेल कि कहो तू कौन टार्च लाए कि मार दिया कि जौन आप पड़ोस गांव का आदमी जाग गया। अब पिछवाड़ा डंडा बहुत मारे हो तो। अरे जेल में जनता यहाँ का होत भाई। मोर है क्या ये? हाँ, मोर। मोर है भैया, हमरे के यहाँ मोर सबसे मोर नहीं है, ऐसा पंछी है, अगर एक पड़ाका सुने के बाद जाला तुरंत बोले लगे, मतलब प्रसन्न हो जाते हैं। प्रसन्न। खुश हो जाते हैं। अब या बादल गरजे। ये सबको देखने जमाना हो गया यार भाई। अब तो ना भैया, पहले हम सब मुरैले पखना बीने जाते रहे, जंगल, हमरे हियाँ जंगल पर मुरैले पखना बीनत रहे। कॉपी में रखना है, पखना। हाँ, ना। बहुत अच्छा लागत रहा। तो भैया रे, लगाओ जात है। वो टार्च का है ना कि नदीम भाई लेके आए मौके पे, सब तो जौन आज गिफ्ट देहे हैं। टार्च दिखाई जे कब, जब कबो रात की वीडियो शूट होए तब। मान ला 1-आध किलोमीटर देखे के पड़ नहीं गया। ये सूरज भाई, नौटंकी वाली वीडियो होए ना शूट, तब दिखावा जे। अच्छा, बोले। भाई साहब, हम भी कुछ बोलना चाहते हैं। बिल्कुल बोल सकते हैं। हाँ, आज तक हम जितने यूट्यूबर देखे, हालांकि मैं नदीम भाई के जरिए से आया, मैं इनका मतलब फ्रेंड हूँ, तो हम जितना वीडियो देखा भैया कि ओमा देखी थे कि यूट्यूबर जौन फोकनेस बनाए कि आप उनके यहाँ जाबे, पहले बात तो नंबरे न देंगे, और नंबर देबो करिए तो तुझसे बातें न करे, उनका टाइम न मिली कि हाँ कहाँ। लेकिन हम बताए थे कि हम भैया 100 किलोमीटर चल के आवा और रास्ता देखा, बताई थे, पूछी थे, तो सूरज भाई हमार मतलब काफी बहुत बढ़िया से रास्ता बताएं कि हाँ भैया, हियाँ से ऐसे आना है, ऐसे आना है, ऐसे आना है। पल पल के खबर। गांव के नजदीक इनके पहुंच गए तो हम फोन नहीं किए कि हम कहे चलो अब रास्ता ढूंढ लिया जाए, लेकिन सूरज भाई ओके लिए काफी चिंतित हुए। रमेश भाई, अखिलेश भाई और सूरज भाई, सब बहुत बढ़िया से बात किए। हम कहे एक पैसा घमंड, हमको ऐसा महसूस नहीं हुआ कि हम अपने गांव में नहीं, अपने गांव में नहीं ना, और इतना अच्छा से व्यवहार, बैठना उठना, खाना पीना, पूरा समय दिए। जबकि बाकी यूट्यूबर को हम देख रहे हैं कि ऐसा नहीं है कुछ। हम कई लोगों के पास गए, आज ये कह रहे हैं कि वीडियो भी बना, चलो ठीक है कि आप हमारे साथ आए, जबकि हम लोगों को वहाँ रिक्वेस्ट भी करने पे नहीं बने हैं, लेकिन बहुत अच्छे इंसान हैं। और क्या बताएं कि अब हम तारीफ से क्या कह सकते हैं, आप ही समझ सकते हो कि अब मतलब इतना धन्यवाद देना चाहते हैं इन लोगों को कि कुछ कहने की बात मतलब नहीं। कदो रखो ना पाए धन्यवाद। रख ले, जब हम तो आया चार पाँच जेब है, हैं? तो भैया जानता है, भाई। काफी मतलब खुशी मिला। और नदीम भाई से मिल के कि मतलब भैया अरे मतलब विदेश में रहत हैं और हमहू सब मतलब ऐसा होत है, कबो हमहू सब पहुँच पाउब, न पहुँच पाउब। अब जैसे हम सब गाँव में इंशाल्लाह आपको बुलाएंगे हम। बिल्कुल भैया, बस। जितने भी टीम वाले को सबको एक बार टूरिस्ट वीजा पे हम बुलाएंगे। चला मालिक अपने कही दे, हाँ, लेकिन भाई रेलवे जाए तो फ्लाइट में बैठे। रेलवे वाला फ्लाइट में बैठे। बन रही है, लेकिन अभी जो है अच्छा भाई, देखा, आवत तो अपने मर्जी से, लेकिन इनका हमार मेहरारू बहुत पसंद करत हैं, मतलब इनके वीडियो पसंद करत है। उनका मेहरारू पसंद ना इन्हें कहा भैया कि हाँ, बताई थे, वही भेजिस कि जा, रोज हम 7 बजे उठत रही ना, आज 5 बजे उठा दी, ज्यादा ना काम हुआ। भैया, मारिस तो ना? नहीं, मारिस भेजे भी ना। हाँ, और कहा है फोटो वोटो लेके आया साथे, तो हम कहेन कि चला भैया, मेहरारू तो देखा, देखा इनके वीडियो। हम कहेन का देखी, का देखा, वीडियो बन गई। देखा ही अपने मेहरारू कितना पसंद करत ही, बताओ, मेहरारू के सामने सालू से नहीं बोल पाती। आ तू जहाँ देखा वहाँ मुँह मारत रहते। हर जैसे न वो होते हैं न, एक्टर होते हैं या कौनो भी लोग अच्छा काम करते हैं ना, मतलब हर लोग एक प्रशंसक। प्रशंसक है और पसंद, मतलब आदमी पसंद करत हैं, क्यों भी हो। अब जैसे हम आप सबके सपोर्ट से, मतलब अपने हम अपन कॉमेडी बनाए थे अवधी भाषा में, तो लोग मतलब देखत हैं, सपोर्ट करते हैं, अच्छा लागत है हमका सबका और पसंद भी करते हैं, ऐसी बात नहीं है। तो हम सबको बहुत मतलब खुशी मिलत है। ऐसे मतलब बहुत दूर दूर तक यहाँ लोग देखे वाले और सब यहाँ ऐसे बात ना है ना कि हम करें। तो आगे का मतलब थोड़ा वीडियो एंड कीन जाता सही रहा ना? बिल्कुल, बिल्कुल। भैया वीडियो अभी एंड करा जाता है, बाकी बहुत खुशी मिला भाई से बात करके। बाकी जौन कैमरा चलावत हमरे सत्यम मतलब माँ बहने हैं, सूरज, अनुपम भाई, माँ साढ़ू, अरे मामा जी। मामा जी, मामा जी को बहुत मिस कर रहे थे हम। मामा जी हमारे, मामा जी आपको कुछ, तू कुछ बोल दे। बोल दे। बोल दे। हम अपने कॉमेडी बोले बस। जौन को बोल दे सब आपके लिए, पब्लिक आपके लिए जाने, पब्लिक आपको दीवाना है, कुछ ना कहे आप, बोला। कोनो बात नहीं, मामा, फिर आप मामा। हैं? पूरी दुनिया से व्यवहार है। एक मिनट। हाँ, बोला, बोला, आप आराम से। भैया, नमस्कार, सब कुछ एकदम अच्छे से होए। रही बात अच्छे से, अच्छे से गदेला हो तुम्हारे। अरे यार, शांत रहा, मजाक ना करा, हमका बोले मामा, कॉमेडी बोला यार, मामा। कादिर भाई, नमस्कार, कादिर भाई, नईम भाई और कादिर भाई इधर रहा यार, नदीम भाई इधर। चुप रहा बे, पहले बात करा। नदीम भाई इधर रहा यार। यार, ना, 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 बोले, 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 बोले। कादिर भाई देखा, नमस्कार। और नईम भाई, नईम बड़े भाई, आप नमस्कार पहुँचे। और कहो तो एक थोड़ा सा म्यूजिक कह दे। एक गाना सुना, गाना सुना दे, बस, गाना सुना दे, कोनो। हमारे नाम पर गाओ। कोनो गाना सुना दे, बनाइए सर। अपनी जन्नत के खुदा के लिए दोज़ख न बना। बहुत खूब। अपनी जन्नत के खुदा के लिए दोज़ख न बना। अपने माँ बाप का तू दिल न दुखा, दिल न दुखा। तेरे बाप के प्यार से अच्छी कोई दौलत क्या है? माँ के आंचल से सलामत है तो जन्नत क्या है? बस भाई मेरे साथी, भैया जय हिंद, जय भारत। ऐसे सब केहू देखत रहा, सपोर्ट करा, चैनल सब्सक्राइब करा, सूरज ब्लॉग कॉमेडी। धन्यवाद, जय हिंद, जय भारत। जय भारत।